ए, का हो? रुको, रुको, रुको। कहाँ? अरे, यहीं जाए, का होत है? नहीं, कहाँ गाड़ी लइ ले है, स्टार्ट कइ ले है, चल दे है। हेलमेट कहाँ तोहार? अरे, अब यहीं दरिये जाए का होत है, का हो हेलमेट? हम ओके नाहीं जानी, गाड़ी बैठा है ना, चाबी लगाया ना, वैसे हेलमेट सर पे होई चाहे। अरे राजू, नहीं, यहीं दरिये जाए के आवत है, जौन अरे मुड़े में हवा लागे, गरम बाटे इतना। कतऊ जा तू। हाँ। हाँ, हेलमेट चाहे। एक काम के है। हाँ। तू जान आपन पेला जिन ज्यादा, जौन बा, पनौती कतऊ जावा करत जाए तो लगावा जिन करा करे, जाने कि नहीं? हम हेलमेट बिना कहा था, हेलमेट लगाए ले चाहे जहाँ जा तू, दिन भर ना बोलब। तो सही है, फाने बिना मार फाने, जा तू मेरे के अपने घरे। बैठा महाराज, ये नहीं हुआ, जा हम तो सब अच्छे बिन कहते जा। लौट के तब हमसे मिले, बताओ तब हम। कहो देखा, भलाई के जमाना ही नाहीं ने। इनके सब हम अच्छे बिना कहत है, हेलमेट लगाए के चले। ते सब हमें जौन बा कानून सिखवत हैं। भगवान न करे कुछ होइ जाए, जे चोट वोट लग जाए तो बताया, बताउब हम। 1 hour later. अरे यार। अरे का भैया, का भई? गिर गएन बइकिया से। धन्य है, यही बिना कहत रहे न हम कि हेलमेट लगाए के जा, कतौ भी चला, हेलमेट लगाए के चला, तोहरे सुरक्षा बिना हम बोलत रहे। अरे भैया, आप सही कहत रहा, लेकिन अब का करी? ज्यादा चोट लग गए। अरे हथवा कलइये टूट गए, देखत है मुड़वा फाट गए। आप सही कहत रहा भैया, जाना हम ही सबे ना समझ पाए, आप हमरे से एक अच्छन के लिए कहत रहा। यही बिना भैया तोहई सब कहे कि तू तो बुढ़ाई गया है, तू लड़किया का अच्छा सहूर सिखवे चाहे तोहई ने। नहीं भैया, बगैर 50 दइया कही थे कि जवन ही हवे का या जानत है, ब्रेन का हवे सीपीयू या। ई सीपीयू अगर रच के गड़बड़ भा तो काम नाहीं करत, मान लो हाथ में लगा सही होइ जाए, लेकिन दिमाग में चला, यहाँ भगवान दया से यहाँ लगा, अगर पीछे लगा होत तब का होत? नहीं, नहीं, सही बात है। हेलमेट ही बिना, हमार सरकार यही बिना कहत है, स्वस्थ रहो, सुरक्षित रहो। हाँ, बगैर हेलमेट के नहीं चले के चाही। बिना हेलमेट के हम 50 दे तो सब टोकत है, तो हमें जौन बा उल्टा सीधा सुनावत नहीं, नहीं, बराबर दुबे भैया, आपकी गलती को हमें ना भैया, आप बहुत सही कहा, हमें सब बतावत रहे, पकड़े रहे, पकड़े रहे, माफी मांग लेते हैं। हमरे सब के चर्बी ज्यादा हो गई। तू तो मान लो लड़किया है, नहीं हम का कही, जब बुढ़ाई चला है, नहीं, और जवानी चढ़ी जाए उम्र में। अरे नहीं, लेके चले रखे, पानी सानी ना भैया, अब ऐसन गलती ना हो। आजू से बिना हेलमेट के कतौ चला जिन जा, जा, बस ध्यान दे। अरे भैया, अब हगाऊ मुँह तैयार ना, तब हेलमेट लगा हाँ, बस। ध्यान दे। पकड़ ले रच के। चल, हम पहुंचा देते हैं, लेकिन ध्यान दे। अरे भाई रे। ध्यान पेले भी देखा आपने लापरवाही का नतीजा है।